कौनो दिक्कत परेशानी बाटे का? कुछ पिरात उरात बाटे? अगर से कौनो परेशानी हो तो बताओ। ए जिज्जी, तुमसे का बताई हम, बूढ़ा अपने बिटिया से बतुआत रही फोनवा पा, तो काव कहत बाटी, ए बच्ची, चली अउती घरा तो चली खेतवा बरिया तोहरे नाव कइ देतन, इन्हन दुनो बुजरिन के तो हम दियब नाई, और बेटवा हमारे दुनो बाटे, तो दुनो नालायक बाटे, कौनो करम लायक नाई बाटे, दुनो मिला उन्हन के पल्लू के बधा रहत है। इहे कुल कहत रही, जब खेतवा बरिया कुल दे दिया अपने बिटिया का, तो हमरे लोग का करे खत्ती बाटे, कौने काम खत्ती बाटे? आज जी इहे कुल सोच के बड़ा टेंशन होत बाटे, का होई अब हमरे सबके। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो पूरा देखो, बहुत मजा आई। और चैनल के सब्सक्राइब आप लोग नाई करते हो, प्लीज कर दिया जाए। नीचे रेड आइकन का बटन हो, ओके दबा दिया जाए, सब्सक्राइब हो जाए। और लाइक कमेंट करब ना भूला जाए। ए छोटकी, ऐसे कैसे दे दी है? ऐसे काहे दे दी है? मने हमरे सब उनके बेटवा के मेहरारू हुई और उनके घर के पतोह हुई, समझियो? और बिटिया काहे दी है अपने, वो जाए तो अपने घरे ये हिस्सा आसिया ना, आए का हमरे लोग के यहाँ हिस्सा काहे मरी हवे? ये का ते बताओ तो पहले। ए जिज्जी, जनती नाई, ननदिया का अपने बड़ी ललचही बाटे और हमेशा झगड़ा हुआ करत बाटे। हमरे लोग के तो पटत नाई वसे, और जब दिहे बूढ़ावा का खेतवा बरिया, तो उ चूकी थोड़ी ना, दौड़ के आके ली। देखू चाहे बिहाने नहीं आए घरे पहुंची तो फिर कहू का? अरे ऐसे थोड़ी ना होत बाटे, काहे कहिया दिहे, कौने नाते दिहे? अब हमरे गुस्सा अगर जो लाग गए ना तो बूढ़ो का मरबे, और फिर ओकरे बाद उनके बिटियो का मरबे। मने बताओ, सेवा सत्कार करत चला आवा गए, कब्बो भी कुछ भी टून टान बोली, सुनत चला आवा गए। और लास्ट में ये जब उनके मरे के ऊपर जाए कहिया दिन आए, तो बिटिया का अपने देखे नहीं है हिस्सा। ई कौन मेर हुआ था भला भाई? अब्बे आवे ना कल्लू बप्पा, उन्हें बताई दी बाटेन कि ये मेर तोहरे अम्मा अरसत बाटी, उन्हें समझाई दियो, नाई फिर जान लियो बहुते बुरा होई, घर में बवाल होई तो गांव जवार वाले देख के हंसिहैं, तब कहबो कि तोहरे सब आपस में लड़त बाटे हो, और गौवा वाले देख के मजा लेत बाटे, और अम्मा तोहरे कौन काम रसत बाटी, कौन काम रसत बाटी, ये का नाई देखत बाटे हो, ये का तोहरे अंदर जानकारी नाई है, का नाई जानत हो तू? ए दीदी, का करबू? गलतिया तो नहीं लोग के बाटे ना, शुरुआते से ना घर ही रह गए, शहर खाड़ कमाए गए होते, एको पैसा कमाए होते तो बूढ़ा इज्जतो करती, एको पैसा की इज्जत दियत थी लोग कहिया, ना माने ना जाने, एका तक नहीं मनती कि हमारे बेटवा हुआ दोनों, सीधे कहा थी, एहन दोनों तो अपने मेहरारू पल्लू से बता रहा था, का करत है, कुछ करत थोड़ी ना है। अरे तो भले से नहीं कमाए गए शहर का, घर इतना खेत बाटे, खेतवा बरिया वहिया तो मर मर के करत ही है, आय? तनी तो का बताओ हमें, और खेतवा बरिया हिस्सा बेटवन का हुआ था, बेटियन का नहीं, जब चक्कर भी है जो अपने घरी चली जाए ना, तो फिर नैहरे उनका कुछ राहत वाहत नहीं है, जवन कुछ राहत ससुरारी राहत है, वह देखा नहीं है, काहे मुँह मारे आवती, हमें ये का बताओ तनी से तू? अरे तो जीजी, यह सोच अगर जो ठीक होत नंदो के अपने, तो काहे कहिया ऐसन होता है? काहे के बूढ़ा फोन करती और काहे के उनके धिया हाँ हाँ भरती कि हाँ हाँ अम्मा हम चली आए बिहान और चली हमरे नाम के तहसीलिया पहिया कह दियो। बताओ अब, अगर जो नीके होती हो ना हूँ, तो का करे हाँ हाँ भरती? अरे तो अलिका, तुझे बता दीत बाटे हम, हमार गुस्सा अब सतवें आसमान पर चढ़त बाटे। कहूँ गुस्सा में हम उल्टा सीधा ना कह दी बूढ़ा कहिया, जान पाई बाटे, हम्मे ते संभारे, हम्मे पकड़ के रखे थे, हम्मे छोड़े ना ते, अगर जो बुढ़िया आई इस घरे तो। अरे लियो मोटका, तुहे कत्ती ले आए बाटी छगड़ी। अब गेड़ी ओड़ी बाल बाल के लाए के का दिहो, कोयर पानी एका खवाइयो, और जब ई बियाई ना, तो एका बेचा जाई अभी, तो बड़ा पैसा मिली। अरे हाँ, हाँ, ले जुग पुतऊ, तू पड़ा छगड़ी के पीछे, छगड़ी लेके आए बाटे। यहाँ जवन नसीबियम बाटे ना, उहो लुटा जात बाटे। तब बान्हे छगड़ी, कहाँ बनबो छगड़ी तो लेके? जवन बाटे कुल ना, उहो चला जाई तब। अरे का बा, कवन ऐसन बात होई के जवन तू इतना भड़कत बाटियो? आग बबूला भय बाटियो एकदम से ना, हैं? अरे हमहू तो बताओ, कवन दिक्कत परेशानी बाटे तुहे? धरती आई के नीचे कि आसमान चला गया ऊपर? अरे धरती हमेशा नीचे रहत है और आसमान हमेशा ऊपर रहत है। और जवन तोरे अम्मा है ना, जाके पूछो उनसे कि का कहत रही अपने धिया से ना, कौन चीज बतुआत रही कि हिस्सा आसिया जौन बाटे कुल अपने बिटिया के नाव जात बाटे लिखे, तो हमरे दुनो हियाँ का करे खत्ते बाटी, झक मारे खत्ती बाटी, का करे बिया के लायो रहा, कौने ना लायो रहा, इहे दिन देखावे खत्ती लायो रहा बिया कई काम से तू। ए भैया, हम वहीं बैठी रहन, तो बूढ़ा बच्ची से बतुआत रही, तो का कहा थी यहाँ सास कहिया कि ए बहिनी, बिहान चली अउतियो, और चलती तहसीलिया पहिया तोहरे नउआ कई खेतवा भरिया, एहन दुनो का तो हम देबे ना, कचुआई दिए बाटे एहन दुनो, और बेटवा हमार बाटे दुई के दुनो नालायक बाटे, हमेशा वही पल्लू पीछे बता रहा था। का बात करत रहे हो? यही मेर कहत रही अम्मा। ए छोटकी, एक काम कर, तो यही लगे बनवरे घरे बुलाओ, फोन लगा के घरे बुलाओ, अब घर में ठनी बवाल, घर में ठनी बवाल। अगर तो वो आई गई हमरे घरे, तो फिर जान जाए वही लगे, वह रही है या हम रहबे, दू जने वहाँ से एक्के जने रही हैं। मने बताओ, हमरे सब बेटवा होई उनके, हमरे इनके कुछ मिलबे नहीं करी, और उनके बियाह शादी कइके जवन पूंजी बगाए रहन, पॉकेट में अपने रखे रहन, वो कुल उनके शादी में लुटा दिहन, और भेजन न उनके घरे, और आए कहिया हमरे से कई हिस्सा मारत बाटी हुए, आवे घरे तो बताई बाटे। और चलित बा यही आगे थाने पहिया कंप्लेन करे कि बताओ अम्मा हमरे यह एमे करत बाटी, हम्मे हमार हिस्सा नाहीं देत बाटी और हमरे बहिन कहिया बुलाए कहिया पूरा खेत बारी ओकरे नाव लिखत बाटी। अब हम चुप नाहीं रहबे। बहुत सहि लिहन अत्याचार, बहुत सहि लिहन जुलुम, बहुत तोहरे सबके मारत गरियावत देख लिहन, लेकिन अब नाहीं देखब। अगर जो तोहरे सबके ले रे कह दीन ना, तो फिर समझ जाए वही लागे। अरे हाँ, हाँ, अब ढेर ना नौटंकी करो, आज के तहर नवाई नाई होए। जब जब तोहसे बताएन बाटा कि ये नियत करी बा तोहरे अम्मा, ये नियत उल्टा सीधा बोली है, तोहरे दीदी ई कहत रही, ऊ कहत रही, तबे तू ये नियत नौटंकी करत हो। अरे एक्टिंगियो करत हो तो थोड़ा नीक से करो, काहे यही नियत करत बाटो कि सामने वाला जानिन जाए? अरे यार, हे मोटका, देखो, हमें गुस्सा दिलाओ ना, हमरे बहुत बुरा गुस्सा लाग बाटे। काम खेतवा महिया हमार हिस्सा नाहीं होत बाटे। बचपने में हमरे दादा कह के गए रहे कि बेटवा हो, ई आपन जमीन तू बेचो ना, और बेच नाहीं गए है। और बताओ, अगर जो वह जमीनिया आज हमरे बहिनिया के देत है, ओका बियाह कइके पठाई दिहन बाटे, तो हमरे दिला पे कस बीतत होई, तू समझ सकत बाटियो मोटका, समझ सकत बाटियो। तुम्हें खाली खान नौटंकी लागत है ना, लेकिन आवे जो घरा है, तो बताई बाटन कि नौटंकी बाज काव काव कह सकत है। और वैसे तो एका बताओ, अम्मा गए कहाँ बाटी, कौनी उमर बाटी, का करत बाटी, हैं? हमेशा चौबीसों घंटा खाली खाल गाँव गाँव में यहाँ घूम घूम के यहाँ इनके घरे बैठ के, उनके घरे बैठ के यहाँ अपने घर के बुराई बतुआ थी और काव करत बाटी वह। और समझ जाए आज रहूँ कहीं हम छोड़ नहीं, बहुत बुरा हो जाए, एक बात ध्यान रख लेता है मोटकी। अम्मा गए बाटी चटकिलो घरा, कब्बे नहीं गई ही और वहीं तक लौटी नहीं और कही रहा खाना पीना बनाए रखियो और खाना वाना बनाए रखे बाटे, सराई के बाटे। अब्बा यहाँ वो खाती चली है कि खाना सराय अल्लाह पानी होई के बाटे तो अम्मा लायक खाना नहीं बाटी। ई चटकिलवा बुजरी अम्मा के हमरे चढ़ाए चढ़ाए के कान भर भर के एकदम से ना हमार घर बिगाड़ दिए बाटे। जान गई बाटे, पता नाई कहिया एका भगवान बोलइहैं, चली जात अगर जो ई, तो कितना बढ़िया रहत, हम्मे तो सबसे सुकून मिलत इहे हुए घर के। सज्जिन कारण इहे हुए हमरे घर के बिलवावे वाली। इहे अम्मा के हमरे चढ़ावत ही, तबे अम्मा आए कहिया हमरे घरे बवाल कंकाड़ आइट करत है एकदम से ना। अरे चुप रहा भला भाई, कहूँ तोरी अम्मा लड़का बाटी का कि चढ़ाइया बजे तो बच्चा बज के मान गई है कि हाँ चलो कान भर दी तो चलो आज धरा झगड़ा कर ला करो। उनके अंदर समझ नहीं बाटे कि अगला अम्मा चढ़ावत बजावत है कि नहीं चढ़ावत बजावत है। अरे वो लोग देखे जरत ही अम्मा और तू है और छोटकी कहिया, समझो, देखे जरत बाटे। काहे से ना कि दहेजवा में हमरे से कुछ लेके आवा नहीं गए, कुछ पायो नहीं तू। यही ना तो अगर तू पढ़े लिखे होते तो हमरे बापा और दादा भैया लोग सब देते। अब तू जिंदगी भर खाली खाल घास छुले हो, ना कमाए जाओ, ना कुछ करे जाओ। हे यार मोटका, देखो हमार दिमाग ना खराब करो, एक बात ध्यान रख लियो। अरे हम ना जीत कमाए तो घर कितना खेत बाटे, खेतवा बरिया के करी? चलबू तू करबू, उधार लेके जाबू गन्ना गोड़े? आय, ये का बताओ तू हम बताइस तो। अब दिमाग खराब करे वाली कौन बात बाटे में? जौन सच्चाई बाटे, उहे तो बोलित बाटे ना। अगर जो कमाए चला जाते हो, तो शहर में पैसा कमाते हो, पैसा लगाए कहिए ना मजूर के उठते, खेतों में जाके खाली खाल देखे के होता है, तो उ क्यों भी देख सकत रहा, ठीक बाटे? ये का तोरे अंदर समझ नहीं बाटे? यहाँ चले गए शहर में, तो पैसा जी तो मजूर में लाग जाते, और घर कमा होता है, तो तुहाँ खाली खाल, हाँ, गन्ना गोड़े रखू उधार लेके जाए कहिया। यही नाते, यही नाते बूढ़ा कहत बाटे अइसन कि हमार बेटवा दुनू नालायक बाटे, मेहरारू के पल्लू पीछे बजात है। अगर जो कमाए जाते हो ना, तो बूढ़ा के इतना हिम्मत नहीं रहा कि बूढ़ा कह देती कि हमार बेटवा दुनू नालायक बाटे। तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में रेड आइकन के बटन है, ओका दबा दिया जाए और घंटी प्रेस कर दी जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।